चलो सही, देखी कौनो गाँव में एक आध गो भैंस मिल जाई तो ठिका जाई ससुरा। एक तो धंधा पानी चलते ना, कहाँ से लावे पैसा, कुछ समझ में ना आवत। लागत है ससुरा गाँव में तो आ गई। आवाज मार देत है ससुर, जे होई तैयार हो जाई पहले। अरे भैंस भैंसा गैया बरधा बेचला हो? अरे भैंस बाटे बिकाऊ का हो? अरे हे जे बरधा तो बांधल बाटे हो, देखत होई कऊ मिलत है तो बोलावत होई। अरे कऊ बाटे हो घरवा में? अरे कऊ बाटे हो घरवा में? बाहर आवा हो। अरे हमरे घरा में। अरे हे। का है, के है यहाँ हियाँ? अरे हम व्यापारी हैं हो, हे आवत हो। हाँ, का है हियाँ? अरे ई बतावा, भैंसिया बिकाऊ बाटे का तोहार हो? भैंस है कि गाय है, गेरुआ है, बरधा है? अरे बाप रे, एक एक चीज के तीन तीन नाम, भैंस, गाय, बरधा, नेरुआ। हाँ, एक्के गाय के सब नाव रहा थी। अरे तो बतावा, एके दाम कितना बाटे हो? एके दाम दे दिया 20-20 हजार। 20-20 हजार रुपया में जीरो कितना होखेला, मालूम बा तोके? हमका मालूम रुपया का नहीं ना, हमका रुपया से मतलब है। एकवा जौन है कसाई पहुँच जाए, चली झपट के, नहीं मोल तोल वही कैले, चढ़ा ऊपरी हमका करे के परे। और एक बात सुना हो बूढ़ा, हम एके 15,000 रुपया देते, भैंसे बाटे ना, ई भैंस है ना? ये भैंस नजर आवत है कि गाय नजर आवत है तुमका? अच्छा, हम एके 15,000, तब तो गाय बाटे तो ज्यादा से ज्यादा 5,000 दे, बस उससे ज्यादा नहीं। नहीं, तू जा अपने घरे, 5,000 के ना पटे। अरे दादी, दे दा, का करबू, मोदी के राज में वैसे गैया पाले नहीं, मोदी के राज में हम बांधे रहबे। दादी। अरे, कहाँ जात हुआ हो? हम जानवर खरीदे आवा है। अबे तो कहाँ से चले है? अरे तू होने जा आगे, है ना, बात करत होई ना हम। हम पहले देख गई हैं। अरे तो हम तुझसे पहले बात कर ले रही ना। अब जैसे तय हो जाए। अरे तो हम तय कर ले बानी। दादी, हम ठीक ठाक पैसा देब, हम इनसे ज्यादा देब। अरे तू जा, हेने से जा, हमारी दिमाग खराब करा। अरे हम कहा रही चल जा, हेने से ना मार देब चबाटा खींच। मार थप्पड़ मुँह मरवा बहिन हम। अरे तो अच्छा, देखा, हमरा मारे हगा मुँह ना। तू जा, जा, अपनी अपनी रखता। तू जा, हम खरीद लिया। अरे बहुत मिली हो। हाँ, तू जा, अपनी अपनी रखता जा। दादी। नहीं, हम केहू के हाथे ना बेचब, हम पटे ना। पैसा ले लिया दादी। नहीं, हम पैसा नहीं लेब, जा, जा। अरे कितनी कीमत है? कह के? यही का। एके 40,000। हैं? हाँ। अरे बाप रे बाप, 40,000? हाँ। ओहो। अब जाई तहन जा। हाँ, जा, अपने घरे का हियाँ चारा खवाए थे कि वहाँ ऐसे नहीं बांधे रही थे। अरे चलो, चलो, ठिकावे न भइल है। अबे, कहाँ जात है? अरे जा रही भैंस तलियावे दूसर। दूसर भैंस तलियावे जात? तब? ए गाँव में लिए खरीदे जाया ना। अरे का तोर बाप के राज चलत? हमारे बाप के राज है। अरे मार दे डंडा पर। ए, हमका उल्लू पुल्लू ना समझा, घुमा दिया, हम घूल दिया। अरे हमके कमजोर समझे न का हो, हम बहुत एक खतरनाक आदमी हैं, जब मारब डंडा घुमा। ए, हटाका दही दिया। हाँ? अरे देखो तो दूसरा रास्ता में जाइए रे, हम हेने जात हई। हम एक गाँव में जा, तू वापस चले जा। नहीं, न जाई तो का करबा हो? हैं? न जाई तो का करबा? तू एक ही चले जा, हम एक ही चले जाए। अरे हम एक ही जात हई, तू एक ही जा। एक रास्ता बतावत नहीं जाबा। तोरे रास्ता बताए हम जाब। जौनी की अइला हो की जाबा। वो रास्ता हमार बंद होइ गए। अरे तो ठीक बाटे, हम एने जाब, तू हम ओने जा। एने जाब। अरे जा नहीं यार, हमका जा, जा यार। अरे भैंस, भैंसा बेचला हो, कहू बकरी खरिहान में बाटे का हो? अरे एने कहू देखात तो ना बाटे यार, बकरी बांधी बाड़ी हो। का हो? अरे यार, तू हमार पीछा करत करत कहाँ आवेला हो, हे जी? यहाँ कहाँ आ गया? अच्छा, चुप रहा, चुप रहा। अरे, एकर भैंस ना गोरू कुछ मिलबे ना करे, ससुर बकरी बांधी पाड़ी, एक तो खसका था। आधा हमार, आधा तोहार। चला, ठीक बाटे, ठीक। लेकिन केहू से बताइहा मत, ना तो मार देब डंडा, चबक जाबा अंदर से। खोला तू। अरे, तू आपन खोला, हम आपन खोलत हई। ना तो देख के रखिहा, मनई ना हम देखे। खोला यार, जल्दी, जल्दी। अरे रुका यार, तो खुलते ना हो यार। अरे, खोल, अरे, पकड़ा है कि दूसर खोला नहीं हो। अरे, लेके चला लेके यार, चला, चला। हाँ, नहीं, नहीं, नहीं। हाँ भाई, हो। ये कहाँ ले जात बा? हाँ, ये कहाँ? अरे, का कहे के लेके जात रही नहवावे खातिर, देखा बहुत माटी लागल बा। हम एके साबुन लगाऊ। अरे, बांध यार, का देखत हउआ, हम टुकुर टुकुर। अरे यार, बांधा ना तो लाठी मार खाई। बांधा नहीं, तुम्हारा आ जाओ। हमका बांधे दे। चल, पतली गली की। निकल। यहाँ पर रास्ता पकड़ लिया। अरे जा, सुन, रुका। जा, जा, बस। निकल। अरे भैंस गोरू भी गाँव बाटे का हो? अरे गइयो को बोल दियो। अरे गाय बछिया भैंसा बरधा कौन भी मिल जाए हो। अरे आवा जल्दी आवा यार। चलो। इहे लास्ट घर बाटे, एने देख ला, बस चलल जाई घरे। तय पर जाए तो ठीक है, ठीक ठाक है। भैंसिया तो दमदार बाड़ी हो। अरे केहू बाटे हो? अरे केहू घरवा में बाड़े का हो? अरे केहू बाटे का हो घरवा में? अरे केहू ना करे, अरे का करत हो घरवा में? नहीं ना। केहू आवाज दिलस का? आवाज तो नहीं दे रहे। अरे तो नहीं दे रहे तो मतलब घरवा में बैठल बाड़े हो। अरे ससुर के नाती ना निकलबा तो खोले जाई भैंस, वही ससुर पैसे ही बची अपन। ध्यान से, तोता है, तोता पूरी बात बता देगा। सिक्योरिटी गार्ड बाटे का? Security guard. अरे ससुर कंचोधर ना तो सिक्योरिटी गार्ड बाड़े। वहाँ देख, देख रहा हूँ। हाँ भैया, के आए? भैंसी वैसी भैया बिकाऊ है? भैया से पूछ के बताऊँ। अरे तो अपने भैया का भी लावा हो, कहाँ पाए हो? बुलावा भैया के, कहाँ बाड़े? हाँ, बुलावा दे भैया। हाँ, जा बुला के लेके आवा, हम नहीं बैठल बाड़ी। यार, भैंसिया का आवे वाले हैं। अरे तो ये तो बात होई ना। भैया, भैंस देख। नमस्कार हो। नमस्कार। कहा रही भैंसिया, ई वाली बिकाऊ बाटे कि ई वाली बिकाऊ बाटे? पहले या बताओ, तुमसे कहे के है कि बिकाऊ है? भैया, लेरुआ बिकात है? लेरुआ दिखाता है ये। वाह, वाह, वाह। बता, बता यार कि बिकाऊ बाटे, बहुत, बहुत चिल्लाता कब से। नहीं बेचेगा यार, हम वो चिल्लाती है, भाग जाएंगे से। अरे, एक ना दिया, वही का दे दिया। का जबरदस्ती है का? अरे भाई, पैसा पकड़ा। दे, दे यार। ले, एके हम तोके देत है 15,000 रुपया, बतावा, ला। अरे, हमका ना चाहिए, ले जाते। और ले आवा यार, ससुर के मुँहे पे मारा पैसा, लेके चला ससुरा, इतना कम बाटे तो। ये पकड़ के। कहत है ना, अम्मा चिल्लाती है, यहाँ भैंस वैंस खरीदने भाग जा, नहीं कोई कंपनी में मारे, दाल लाल हो जाएगी। ए भैया। मरबा हो। मारा ना। बतावा कितना लेबा? जो कीमत हो के बोला। यार पैसा दे, फ्री में नहीं ले। अरे यार, अब मैं यार तो क्या देख रहा? कितना पैसा है दिखाओ। ले, पैसा ले। दे। बताओ पहले दाम बताओ। दाम कितने सौ का है? कि कै रुपया का है, ये पहले बताओ। हम यार बोलता क्यों नहीं? अरे अम्मा चिल्लाए मैं यार। अरे तोहरी अम्मा, अरे हम कहा रहे थे तू भैंसिया का करे मेरे रख के बुढ़ा गई बाटे रे। बे यार, हटा यार। ए, तू, ए रे, दाहिने से मारो कंपनी तो है, सही बजे है। यार, तो नहीं जमावे दे यार, पहले बात कर। फिर बाद में ससुर के हेने कान के चल दिया, तब वो कुछ नहीं। बस, ठीक। पैसा हमका दिया। ए, पैसा में हाथ ना कर, मार दे, पैसा नहीं, जा। ए भैया। अरे ससुर, चोरन के गाँव पर, ए, ससुर के नाती मार दे, चबाता ठीक से पैसा दे दे। ए रे कसाई, काम है, हट। यार, पैसा दे भाई। का रे? का पैसा दे। हैं? पैसा दे। पैसा नहीं, चल। पैसा दे। सारे इतने दे, हमें अम्मा सारे चिल्लाया है तू। पैसा दे दे, पैसा ले ले। तू ले पैसा। चल, चल। अरे, हमारा पैसा दे दे रे। अबे, ले ले, ले। भैया। यार, बड़ा जिद्दी बात है। अरे, पैसा दे दे, मार दे, चबा के गिरी यार। नियन मूछा डालल बाटे, चल। अरे, कहीं जा, चुपचाप चले जा, पैसा ना मिले, जान लिया। हम पैसा लेके जाए। अरे, मेरा भाई, सीएम ने दे ले, पैसा हो ले। पैसा भाई दे दे। दे भाई। कि तो भैंस दे, कि तो पैसा दे। अरे भैंस तो ना मिले, ना पैसे मिले। हम कहा भाई, तू का दिए का पड़े? चुपचाप कहीं का चले जा, चश्मा उश्मा हमको दे दियो उतार। हाँ, भैया देखात है। अरे ससुरा देखात। ए भैया, चश्मा दे दे। अरे ससुरा, रास्ता जइहा कि नहीं जइहा, बताओ, बताओ। अने खवास। अरे ससुरा, तब मारे तो बुढ़वा रे। ए भाई, चश्मा दिया नहीं और मारे। अरे ससुर के ए भाई। चश्मा दे दे, दे, कहा था ससुरा। ए, पकड़ ले, बड़ा हरामखोर बुढ़वा सार है। ले। देखान। देखान? ओ तो ढूंढ रजाई है भर दे। मार। यार तोहरे चलतन न पैसो चला गा, न भैंसिन मिली, न पैसे मिला। अरे तोहरी बाप, तोहरे कहा रहली ससुर, चौकटिया के चक्कर में मत पड़िया, ससुर पैसो ले गइल, वो ले गइल, सब जौन भाई तोहरा वजह से भइल, बतावत हई। अरे हम मारब के बाद हमको पैसा दे के देवा, बस खाली उतने पैसा रख ले रहली। अरे हम कर, ससुर के नाते हमार पैसा चला, ससुर का मार पीट करत रहे, हमार पैसा चला गया। हमार भैंस चली गई रे भैया। अरे पैसा दे दे यार, अरे यार, आपके ससुर सब हो जाइबा का यार, आगे पीछे सब करत रहे यार।